टिकुली लिलार के लिए मोहताज होई, नदी गाड़ू मारी ना गई ना वही। अरे का हो? सजल बजल बाऊ भाई, कम से देखा, ई डोरी सियत रहली है, डोरी सी के देवे खउगे। दिन भर सिलाई कर कर दी। एक मिनट, आज कै तारीख है? आज होइ गई 5 तारीख। हाय राम, आज हमरे शादी के सालगिरह है। हे भगवान, एक आदमी दे देला या गोबर गणेश। बतावा, उनके खियाल ना रहला कि मेहरी के शादी के सालगिरह हवे। हमार जिंदगी नकुआई गई एकदम। उनके खाए खियाल रही, माई के खियावे खियाल रही, भौजी खियावे के, मेहरारू के शादी के सालगिरह ना याद हउवे। एक साल इतना धूमधाम से हमार भैया भौजी कैले रहना नैहरे में, ई नदिया गाड़ा जिंदगी खा गए हउवन। सिलाई कइ के हम अपन पेट पाली, इनके कमाई में भगवती फूटत है। काम कर कर जिंदगी नकुआ जाती है। आवत होइहन कत्तो मरद बिलात, आवत होइहन ढंगरिया पी खाए की ये करे ने, और कोनो काम कहाव नहीं इनके। पूरा दिमाग जल्दी जल्दी कुर्सी हुई गई। का हो? चुप रहता, तो नाराज है, मत बोला हमसे। काहे नाराज है? तो आज मुँह फूट के जर जा, भतारे के नाम पे कलंक है नदी गाड़ू। अरे पगली, का बतिया हो, बताओ हमें। का तुमको कुछ पता आज का हो गए? आज तोहरे शादी के सालगिरह है। तुम्हें याद है? पागल है, तोहफा लेके आई है, देखत हऊ? देखा पहले, हार लेके आई ही, हार। ओ, हार! और का लेबू? हाँ? अरे, है झुमकवा। हर एक शादी के सालगिरह पर ना एक एक चीज देते रहा। हम तो सोचे तुम्हें याद है ना हो। अरे पगली, ई कहाँ हो सकत है? तू जिया हजारों साल। तू रूठ गए रहू ना? हाँ। लेकिन रूठा जिन करे। तू रूठ जात हो ना, तो हमें और बढ़िया लगत है। का कहे ना? बहुत बढ़िया लगत तोहार गुस्सा रूठब हमें ने। और सोची थे भगवान कैसे मनाई, हाँ? अरे रूठे रब को मनाना आसान है, रूठे यार को मनाना मुश्किल है। ऐसन करा, तू हमसे कभो रूठा जिन करा। तू रूठे लायक कम हो, कल बताओ, आज के दिन तू भुलाए जाला, आज 5 तारीख हो जाला, आज हमार शादी के सालगिरह हो। अरे पगली, तोका तोहफा लेके आए, अब इतना ही ना आए। अब भाई जवन कुछ बाकी ने जात ही ऑर्डर देहे ही, जानत हूँ। का है? ये देखा, ई पहले कपड़ा ल तू। साड़ी? साड़ी। और जवन केक का ऑर्डर देहे ही, इतना बढ़िया केक लिया ने, शायद केहू केक चॉकलेट वाला लेके आया, हमके उ सब ना पसंद रहा। हाँ? ठीक बाटे, तू टेंशन जिन ले, अब हम जात हई है। कितना जल्दी से आया? जल्दी से आओ, हम गए कि आए, ऑर्डर देहन बाटी, खाली ले आवे के बाद, पैसा तक पैक कर दे। अरे, वो उनके क्या ले लिया, सुरेश के यहाँ से लिया। हाँ। और रमेश के यहाँ से मत लिया, ओकर केक गंधाला। सुरेश के यहाँ से ले, पैसा पेड कर दे रही। अच्छा। हाँ, हम जात है, हाँ? टेंशन जिन ले। जल्दी से आया। जियो हमार आदमी गजब। हम तो सोचली इनके याद ना है, इनका दिमागवा खराब चल, लेकिन बहुत ही तो जानकार हुआ। ई गई ना, जल्दी से हम एक एक पहले गहना उठा के रख दे, तब जाए कपड़ा उठा ले, तब मेहरारू के जाए कही आई कि आज हमार शादी के सालगिरह हो गए। चली कपड़ा उतार दे। अरे यार, हम तो सोचली हमरे आदमी के ना याद है, गजब आदमी पौले बाटी। अरे जैसन सोचले रहली वैसन पियवा मोर बाटे, सावर न गोर बाटेन हो। जैसन सोचले बानी वैसन पियवा मोर बाटे, सावर न गोर बाटे हो। अरे बहनी, जैसे देख के। का दीदी, कहाँ? जात रहलू तई बकरियन के छोड़ले रहलू, वो जात रहली आवे। बड़ा खुश आज हऊ। खुश ना रहा, देवरान के भुला गइलू। आज हमार सालगिरह है। वाह। हमार शादी के दीदी। भगवान करे बहनी, तहार जोड़ी बनौले रहे। बतौले जोड़ी बनवावत हो। अरे बहनी, हम देखा ना जाने भुला गइली, देखा नाराज उराज मत हो जो। हाँ, काहे नाराज होबे? नहीं, अच्छा ई बताओ पहले, हम इतना काम गृहस्थी में भुला जग गइली है, तो याद होगा तो तोहार आशीर्वाद दे देली। बगैचा ओरी गल रहलू है? खेतवा? हाँ, खेतवा से आवत रहली हूँ। तैयार हो गल संडवा, रोपे लायक हो गल? हाँ, रोपे लायक संडवा हो गल। हम तो काली रानी भुलाए गल हूँ, नहीं, हम रूस के बैठल है, हमें इन्हें बड़े प्यार से मनौने हैं। हाँ, हाँ। आदमी कभो ना भुलाना, मेहरारू भले घर गृहस्थी बिटिया बेटवा में भुला जानी, लेकिन आदमी ना भुलाना। लेकिन हमार आदमी ऐसे रखा भट्टा दरा कभो एनिवर्सरी मनई बना करा। हम तो शुरू में देखा, एक साल अपने नैहरे मनौले रहली। हाँ। एक साल इनके याद हो गए। और पता है, हमके सोने का हार लेके आयल हवन। वो ओकर प्राइस जान तू कितना लिखल है? हाँ। 3,06,000। कवन वाला ह भाई? ताश खेलत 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 करा हमरे लिए हार बना लेले। अरे भाई, तसवा में कम मत समझल करा, बहुत रुपया है ओम्मा। वो पता हाई फाई दुकान से खरीदने, भगेलू राम जौन होन जौनपुर के। हाँ। तो? तब तो बढ़िया बाटा बहिनी, तोहरा आदमी लायक बा, हमने के आदमी नालायक बा, का हम बताई? चला बहिनी, तू भगवान करे इतनी तू खुश रहा ना कि ऐसे भगवान करे तोहार सात जन्म तक जोड़ी बनल रहा बहिनी। अरे फोन होते हैं इनकर। हेलो। हाँ, कहाँ है हो बिट्टुआ पापा? हेलो। हाँ। तू ज्योति के, अरे, ज्योति बोलत हऊ? हाँ, करिया तय बोलत है, का रे भैया, आज हमारे शादी सालगिरह हो गए, हम दीदी बतियावत ही। नहीं, नहीं। हाँ। तोहरे आदमी के एक्सीडेंट हो गया। अरे दीदी। का भला? अरे भैया, तू के बोलत हया? अरे हम ही बाई, देखा एक्सीडेंट होइ गवा, लै गेन है। अरे कौना बजरिया में? ई जौनपुर में। अरे दीदी, हमरे बा। का भयल, बताइबू कुछ? हम तो कुछ सुनता ना, खाली दीदी दीदी कइले हऊ, का भयल? अरे दीदी, उनकर एक्सीडेंट हो गया। अरे भैया, वहीं रहा, इनके लेके हम भेजे थी अपने बूढ़ा के। हाँ, हाँ, ठीक है। केकर एक्सीडेंट हो गया? अरे, हमरे आदमी के एक्सीडेंट हो गल, केकवा लेवे गयल बाटे रे भैया। अरे रानी मोरी, का रोवा तू? पहले जा धौड़ा, पहले जा दवाई बाई दवावा, रोले से अरे दीदी, बुढ़िया के दा, बुढ़िया जा लेके आवा, हमने बाहरे ना निकल पाए बुढ़िया का। चल, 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 बुढ़िया के ले चला। बतावा ले, आज हमरे पतोहू के, अरे, शादी के सालगिरह है। चला, हम सबके गोतिन पड़ोसिन के अपने कहबै, सबके बहिनी सब जनी हमरे हियाँ आवत जाऊ। चला बहिनी, कौनो हमें एतराज ना, झगड़ा झंझट अपने जगह बहुत जात रहत है। जे हमार दर दुश्मन रहे ना, वहो कहब, "हे बहिनी लोग, सब जनी हमरे घरे आवत जा।" बतावे तनी खुशी के बात बाटई, काहे न कहबे, खूब नाचब गाउब अपन। अरे, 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 दुल्हनिया, कैसे रोवा? अरे अम्मा, हमार जिंदगी नाश हो गई। का भरे? अरे तोरे बेटउआ के एक्सीडेंट हो गया। अरे हमरे माई के, का हमरे बेटउआ का? हाँ, जकरा जी बसरिया। अरे बताओ। जौनपुर बजरिया में अम्मा। अरे, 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 जाए दे छोटकी, मत रो, जाए दे, भगवान के लिए ठीक हो जाइए, रो मत, गेली बूढ़ा लेके। अरे दीदी, हमार दूसरा सालगिरह रहे रे बापा, काहे भेज देली हम उनके? अरे, तो आऊ ना, तुरंत भेज लो कि जो, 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 भाई पूरा दिनवा बैठल रहल, केहू के भेज देले हो तू, ओ नहीं भेजलू है, खुशी में रहल है, ढेर पीउल ना ले ले रहना रे। अरे नाही, वो दहिया पीले रहने, दहिया ना पीले रहने। तो का तू मुँहवा सुंघा ले हो जाके का के पी ले रहने? मैं मनावत रहने, उनका मुँह ना गन्नात रहा। हाँ, तो अब पी ले हो तब बजरिया में चट लवंडा लुफाड़ी मिल गल, पिया देले तो का करबू? ढेर खुशी ना मना, इंद्रा लूट करत रहलू, जैसे जना तो हुआ कि ए दीदी, हम घरा में से आवत ही ने। हम का करी, हमरे समझ अरे का करू बहिनी, जा घरे में हाथे कपड़ी कपड़ा कुल धरा सरियावा और अउता होइया लिया के दर्द दवाई कर लेके। बतावा, भगवान करा ठीक हो जाए बेचारा। ए भगवान, जैसे हंसी खुशी से कुल एनिवर्सरी मनावत रहना, वैसे ठीक होके आके मनावा। तनी मनी छोट मोट घाव लगल रहा। बतावा, कितना खुशी के बात रहल, कितना खुश रहल। आज भगवानो कंचो दऊ नहीं तो तोसे ना दे कल काऊ ना ने के खुशी। बतावा बेचारा कब आई, भगवान लौकतो ना बाटे। अरे बूढ़ा लिया क्या होते? अरे बहिनी, चला हटा, हटा बेटा, हमारे वाला रही। चला बेटा। अरे। हाँ बा। अरे माई। ऐसे, ऐसे खटिया अब ना चल। रुका, बैठ, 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 बैठ। अरे। ढेर घउआ लगल का? अरे का दुल्हन का बताई, बैठ। ए माई। आए। ए तनी यार कर। बैठ, बैठ, बैठ। उठा दे। अरे, ओकर जे तू आराम से, सरक दे तू ऐसे। उठ, पकड़ ले तू, हरिया से। अरे, पकड़ा तो हई। अरे, ओकर जे तू रे। राड मत छुआ। का कहला ना डॉक्टर अम्मा? जिंदगी नरक होई। भाई, रुक, गोड़ हरिया करा चल। अरे, दुल्हन का बताई जानू? हाँ। डॉक्टर कहे हन कि 10 साल अब उठ बैठ ना पाई। सलिया पड़ गला का? अरे बहिनी, सरियो परा बाटई है और डॉक्टर कहे ना उठ बैठ ना पाई, बहुत बचावे के पड़े। अच्छा, अच्छा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। अरे तो बैठा जा भाई, भाई सलिया पड़ गल, अब 10 साल उठिया बैठिया ना खटिया पर, लैट्रिन बाथरूम कुल करिया। पकड़ी बैठो हरिया लेके। ई हगिहन मुतियन कुल करिहन, इनकर आज हगनी मुतनी करे, हाँ? बहुत संभारे के पड़े जा। हाँ, अब उनका मेहरारू, अब भैया उनकर हगनी मुतनी करा, उठाओ, बैठाओ, दुख का सुख का साथी हो, नहीं तो दुख का साथी के रही? लग जा, हम चल जा। सही कहत हो दुल्हन, अब का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत बा। अरे का करबू, तू मतारी हऊ, दुल्हनी के चाप के कहा कि करा सेवा सत्कार, ठीक है? का कही अब, हमरे बेटवा के ऐसन होई गया। बड़ा दर्द होत माई, ओलर जात ही। ओलर जे बेटा, ओलर जे। जा बोलावा, ए छोटकी, कदा आवा, गोड़ सोड़ दबावा। ए छोटका। तेल से लगा दे। छोटकी रे, आए हियाँ भाई। ए माई। हाँ? डॉक्टर कई साल कहने खटिए पर रहे के परे? ए बेटवा, 10 साल कहन बेटवा, चला भाई हम जियत आई। 10 साल? हाँ बेटवा। करे माई, जिंदगी त नरक होइ गे मारे। अब अरे का भैया, तार मेहरारू तोहार सेवा सत्कार न करी का, नरक हो जाए? एक काम करा है। हाँ। इनका दर्द दवाई कर दा, हम जाती नैहरे, ठीक है? इनके हगावा मुतावा चाहे जमन करे। को बहनी? कहा। अब इनके दुख का साथ आला, तू नैहरे जा, तू बेतारी नहीं। इनके हगाई मुताई हम। अरे हे पहिला के नहीं हगाई इनके, हाँ। अच्छा, ई बतावा, तू सात फेरा का चीज का तू ले ले आऊ बचन का? सात फेरा भवानी भक्खड़ में जाए। ये अपन खर्चा देखी ना पाई, हम टिकुली लीलार के लिए मोहताज होई, नदी गाड़ू मारी ना गई ना वही। अरे कहो, सजल बजल बाऊ भाई, कम सजल बजल बाऊ। अरे हल्ला, इतना सजल ला। ला, हाँ बहिनी, अपने सुहाग के ऐसे कर जा। देखा, तार मेहर आई भैया। सुहाग। खाई ला अपन सुहाग। अरे हे छोटकी, का करत है तै रे? लाज शरम ना लगत है? तोरे लाज शरम है ने? तोरे लाज शरम है? गईने के कान हमारी नर्सरी मना मरी ना गईने वही मर जाई। हाँ, ये भगवान, हम का देखत है? सुखे में साथ दे, लेकिन दुखे में देखा कैसे काई की नहीं छेटत है। जा से हम एक ऊपर पर हम मर जा, तू मर गल हो तो तोर घर ना है। अरे मेरे राम। देखा काका बोल के गई रे, तार ऐसन मेहर हउआ। का बताई राम, अब हम कैसे का अरे मर जा, सिरुआ भर पानी में मुंह दरेर के कहाँ मुंह देखावत हउआ? देश दुनिया का ना लाज लिहाज कर, कमाई तो ऊ ले ले। अब हग्गल मुतल करे के बा तो का दूसर कोई करी? बूढ़ पुरनिया मतारी करी? अब का तोही करी? मनवा बड़ौले आऊ, लाई मंगलसूत्र धरा ओकर। का करी हम एका लइके अब? लेके ओढ़ा दसावा, गईली खेत के ना देखलू का माई अरे के? राम, माई। शरमो नाई लगल तन्नी। हे माई। रहो बेटवा। नाही, अब अब तक हमहू देखा चलत है, लबा हमारो जात रे पकड़ी थुआ करे। जात ही अम्मा, जैसन होई तैसन बताया कि तो दर्द दवाई दवा के ले जाए कोई, तो हम भेज देब अपने आदमिया के। पहिले देखा, पड़ोसी होए के इतने करते हैं। अरे हम अब हमार मेहरारू जौन बाटे है, ये हाल में छोड़ चली गई माई। अब तई जौन बाटे हमार सेवा टहल कैसे करबे? अब का करी बेटवा, माई है, कुछ न कुछ तो करक। ए माई। बना के खाना पीना दे देल का, कौनो तो छोटका लड़कवा कहाँ? हाँ, बाटे। वही के कह दे ना, अपन सहारा से लैट्रिन बाथरूम करवा दे, अपन लेके चल जाएंगे मैदान में। हाँ दुल्हन, ठीक है कहत हौ जानू। ठीक कहत है ना? ठीक कहत अम्मा चली, हमार बकरिया दूसरे खेत में पड़ी, बड़ी चला बहिनी, चला। ठीक है, वो हम जाते हैं। अरे राम। अपन देखा, उ चीज ए माई। का बेटवा? एक काम करते। का? ए माई। का बेटवा? हमें छोट के रहे। हाँ। हमें खियाऊ जियाऊ माई, पैदा के किहाँ से यहाँ तक केहू। अब भगवान के अगर टेढ़ाई होई कि हमार गोड़ टूट मेहरारू चली गई माई, फिर तोरे सर के भार नाई बने चाहत ही माई। नाई बेटवा, जवन हमसे होइ सके कुल करब लाल, तू काहे घबरात है? डॉक्टर से मिलते के हमें पॉइजन वाला इंजेक्शन लगवा दे। अरे मोरे माई रे, ई तू का कहत है बेटवा? तोरे सर के भार हम कब तक बना रहा? कुछ ना बेटवा, इतना दिन हम मीजे पियाए खिलाए, हमें ना सर के भार रहे, आज हमरे सर के भार होइ गया बेटवा। अब बुढ़ाई जाए तो कैसे उठबू बस? अरे बेटवा, कुल हम कह लेब, जवन भगवनवा करे कुल सहि लेब। हे भगवान, बाकी हमार मौत दे देता। नहीं बेटवा, तू चुप रहा, ऐसा नहीं कह के। अच्छा, कब तक? चला बेटवा, चला घरे में। अरे राम। जब तक बेटवा हम कह सकब, तब तक तो करब तोहरे पीछे जा। अरे राम, कते छुए। ऐसे धीरे से ताला। अरे राम हो। अरे। चला, चला बेटा, धीरे संभाल के। ऐसे उठ जा। अरे है। उठ जा बेटा, उठ जा। अरे राम हो। चला बेटा, धीरे कब तक संभरबे? अरे बेटा, जब तक हमार जिंदगी चल। धान लगावे के हा, बतावा, खेते में कुल पानी जुटल हमारे का। ए भौजी, खाना वाना बना? एक जने तो आइए। नाही भाई, देखा था धान मनई हेर के आवत है। फेर कहा तो खाना ना बना पावत रहूं। तोरा खाली खाई खाई लगल है, हरदम जब सुनत खाई खाई। हाँ, चार ठो खाई थे। तू ऐसे मोट भाई हो। चार ठो मनई खेत में हो, देखा जा, तू एक मैं खिला का? हाँ। बाबूजी। ए दीदी, बाबूजी। दीदी, कैसे रोवत है, मिठाई दे दा। का? अरे नदी गाड़ा में बैठे देबू, पहले उठा। ना तो हाई बैठा। बैठा। ना, भले, ठीक करम। बैठ ले। उठ लाल, उठ रे, हमारा बीमार परल, उठ रे ना। मिठाई दे पहले। अरे बाबूजी हो। का बहन, ठीक है? हमार दुनिया उजर गईल, उनकर एक्सीडेंट होइ गयल, हमारे मरे कगार पे होइ गए। हम ना राव लंगड़ लूच 10 साल तक सरिया परल हगियन मुतियन हगनी मुतनी करे वाली है, हम ना करब कुछ। तोहर मड़ई उजर गए? तार मड़ई उजर गए, तिहाँ का कर चली? अरे मड़ई ना, ये बहिर चोदना, तोरे जीजा मरत हउवन, एक्सीडेंट होइ गल है। आय भैया, देख ले, देख भैया, अब जीजा मरत हन, तो हमरा सुखे। हार, अरे, हार। अरे, दीदी, हमार हार लेके आई है। अरे, अरे बच्ची, तोरे दुल्हनिया बदे होई गया बड़ा सामान। ए बाबूजी, हम ना जाबो ओकरे दुआरे। चल बहिनी, जा जिन जा, रुका, अच्छा लगावा थी। हमरे पियास लगल, हम जाती घर में ने, हमरे पियास लगल, पानी लेके आना। हाँ, हटा, पानी, आराम करी। पानी दे दे, अब फोन लगा के बात करत है। हाँ, पानी लेके आ। अब बतावा, एक जने आ गने, चार जने भैया और कपारे पर बोझा। हाँ, आपन हम देखी ना पावत बाटी, ओनहू चली गई हमरे कपारे पर लदे। हाँ, अब का करी, कैसे बातचीत करी, कहा हम जाबे न करब, का दिक्कत परेशानी उनके भयल। आदमी के गोड़ टूट गयल तो सब दुख सुख देखाला, तो सुखे में उहाँ रही, दुखे में भाग के यहाँ आई। अब बतावा, कैसे बातचीत हम करब? एक एक जने हैं, हम का बताई, है के आदमी हमारे जुगड़ी है, वो पी के खाई के कतो लुंड बुंड रहला। हम अपन लड़का बच्चा देखी कि एक आईनी नहू कपारे पर न देखी। एक देवर बानू दिन भर ओकर पेटवा धौले रहल, हरदम खाब खाब कइले रहला। नहीं आई खाली गोली खेली, अब आज गई कम खनवा दा। नहीं इच्छा बहिनी तनी देखी दा, कलौती बहिनी कत्ता सुन ले बा, शादी बियाह करावे नी, उन्हीं से मिली उली का। चला अच्छा फोन लगाई तनी देखी। हेलो। हाँ बहिनी। अरे कलौती दीदी। हाँ, और बतावा। अरे बहिनी का बताई, बड़ा दिन बाद फोन किहू बहिनी। अरे फोन करे तो बहिनी, अब जान ला हमरे ऊपर इतनी बड़ी विपत आई गया है ना, कुछ सहात नहीं है। का भा बहिनिया, बतावा। देखा बहिनी, और जन मेरा ज्योतिया है ना, हाँ, हाँ बहिनी। ओकर अदमिया बहिनी तो एक्सीडेंट होइ गेल, हाथ पैर टूट गेल, करिया उरिया। हाँ, हाँ। अब कहा ला बहिनी कि जाब ने। अरे राम रे, तब रानी मोरी, तब का करबू? तब बहिनी कहता खा के देखाऊ तू, मतलब वह घर दुआर महू कई के हटाए दे। ए बहिनी, एक बात हम तोहसे बताई। हाँ, बता बहिनी। अगर मानत। हाँ, हाँ, माना। हमरे नैहरे जानू, हाँ। हमरे नैहरे एक हमारे भतीज हैं। हाँ बहिनी। मतलब ओसे खानदान में हैं, हैं। हाँ, हाँ, बतावा। बहिनी चार, मतलब मेहरारू मर गई उनकर। हाँ। चार लड़कियाँ बाटेन। हाँ। अगर बहिनी तोहे पसंद होई त कह दो उनके लाए, हम बातचीत करी। हाँ, बातचीत तू चलावा बहिनी। हाँ। अब हम ज्योति के अपन बोलाई के भाई कह दे, भाई जब तैयार होइहैं तो कह दे, ले का कर, अपने मुड़े के बोझा एक कहाँ कहाँ देखा, खुद घटले रहाला। तब का बहिनी, अपने मुड़े कपारे पर का बोझा उतरबू की? हाँ, ये बतावा, अपन देखी ना सकते ना, आई गेल है ना, बिना कत्तो कह रहे कि हटा दे, चल का बापे की का करब। हाँ रानी मोरी, जैसन होए तू बताओ, हम तुरंत हम बात करत है, हमरे नैहर में के हैं। चला ठीक है, अब बात तू करत रहा, हम बोलावत हाँ, हाँ, ठीक बा, ठीक। ए ज्योति। हाँ भौजी। यहाँ बहिनी तनी ते। आवत ही। कहा था ई? अरे भौजी, कहा मत, हमरे बहुत टेंशन। ओ जवन ओ चाची का नउआ भुलाए के, चाची के नउआ बतावत ही, देखे हुए चार लड़का के बापे के बहिनी करे के सदिया होई, करबू? कलौतिया चाची का तू? हाँ, हाँ, वो नहीं के, वो नहीं बतौनी है। तोहर दिमाग सही है, चार लड़का के बापे के साथे जाब, इतना हमार अतको समय खराब है, हम ना बियाह सियाह करब चार लड़का के साथे, हमार हक हिस्सा ना का, ना रह सकी का? अच्छा, ई बतावा बहिनी, ना जाबू त का करबू? हम कहाँ कहाँ तहार भैया देखा दारू पे के ओलर गए हैं। हाँ। हाँ? त हम का करी? अब भला कही त भला हमार कम से बोझवा त उतर जाते। का ही लगा ला बहिनी, आखिर अपन घर दुआर है। आ लंगल झोल ऐसे का मतलब, अरे ठिकाबे न करे। हाँ? बिहल है भैया हो, जान तो छोड़ देबू ना, त कत्तो आवे छो, तुहाँ मारे, गरियाए, तुहाँ भगाए, त कहाँ जाबू? कितना दिन अइबू, कितना दिन भौजिया राखे? हाँ, भौजी। अजंता माई ना है। हमसे बहुत बड़ी गलती होइ गल, हम इनके छोड़ के दुखे में चली आइली, बहुत गलत कइली हम। हाँ, भौजी। बहिनी हो, तहार आदमी है ना, उन्हें मानल करा, जान करा, डर होई, दबाई होई, नीक होई, 10 साल में नीक होई है ना। हाँ, हम जाबे, उनकी किया ना, बहुत बड़ी गलती करी, उनसे माफी मांगा भौजी। हरवा दे दे हमार। हरवा न दे, चला पहुँचा दी हरवा ले ले। आहिन हरवा ले, अब देबो का हरवा लेवे आई है। चला भला कैसे जात बहिनी, जान बचे। भौजी, हम जात हई ना। हाँ, जा बहिनी, जा। भला तू जा बहिनी, हमार जान बचत कैसो। हरवा ले है। चलती घरे में भाई के हरवा। हरवा ले वाली। चला बेटवा, धीरे धीरे ऐसे जाना। हाँ। ऐसे डोला जात बा बेटवा। हाँ माई, गोड़वा पर लाग। अरे बेटवा, भगवानवा देख सोचे त ठिकाई जाबा तू, जाना। ऐसे बैठा। एक बात बा माई। हाँ बेटवा। तोर कर्जा हम कैसे अदा करब रे? अरे बेटवा, तू चिंता जिन करा, जाना माई, कर्जा से केहू अदा नाहीं होता बेटवा। कर्जा कर्जा लादे जात हो माई हे। हाँ। डॉक्टर कहेन है ना, सुने रहू कि नाहीं? सुने रहे बेटवा। कहेन कि अब बहुत कसर ना रह गई। हाँ बेटवा, तू ठीक है। ए अम्मा। का बेटी? बकरिया उकरिया हम बांध के आ गईली। चला, बड़ा नगद किहू, बकरी बांध दिहू बिटिया। तीनों बकरिया पकड़ के बांध देली है। हाँ। और बच्चों ओकर बांध देली, हम कहली पी जाई तो सँझवा के का होई। बहुत बढ़िया हमरे संगे आप सब करत हऊ। माई रे, का बेटा? एक बात गलत कहे हम कि जौन रहा, चोरी चोरी 3 लाख के हार बनवाए दे रहे। चला भैया, जो तोहार फर्ज है तो तू कइला। अब अपन फर्ज से मुंह मोड़ ले तो का करब? हाँ, भौजी, बेटा। ऐसा ना है, ऐसा ना है माई। हाँ, हाँ। अब सोचत है भौजी, वही हरवा जौन बाटे 3 लाख ओका बनवाए रहे ना, हाँ। वही हरवा लिया बेच के जौन लेन देन होई के बाटे ओका दे दे, दवाई के लिए माई, एकदम सही हो गया। पैसा और ना रख लियो का माई को पैसा? नाही दुलहिन, कहाँ पैसा, तो कुल दवाई सवाई में लाग गया बा। बहुत कर्जा है भौजी जानू, लेकिन माई हमार अदा हो गई हमसे। तब हरवा जो लिए लो बेचबा? हाँ, हरवा वही सोचते बेचवाई, जेकर लेन देन दे दे। तो कहाँ जाना था, हरवा कहाँ रख ले तो? घरा में बा। घरवा में बा? हाँ। जाई ले ले का तो? हाँ, हाँ, लेता, लेता, लेता भौजी। ठीक है। तो माई जेकर ऋण कर्जा ओका दे दे, और डॉक्टर कहाँ के पे अपन मलहम पट्टी कुल होत रहे, अपन मालिश उलिश करावत रहा, अब ज्यादा कसर ना रहे, ठीक है, आ गया। नाही बेटवा, ये देखा मजे हम देखत है, ठीक माई। है, का बेटवा? करे तोसे कैसी अदा हो? अरे बेटवा, तू घबरा जिन, भगवान तोहका ठीक कर दे बेटवा। अम्मा। का? कहाँ अम्मा हार हुआ? हरवा तो ना हुआ। ओहिम, हाँ? हरवा हइये ना, वो बक्सी बक्सा कर एकदम खुले, एकदम फेंक गइल बा। आ हम तो देखले रही लाल का डब्बा में रहल, हरवा उरवा लेके गई। करे माई, हाँ? हरवा लेके गए क्या रे? अब तब का, के ले ले? बेटवा। और कहाँ गेल ओकर हरवा? अब एक खरीद के लिए ला के धरवा, देखो ना कइले खरीद हे भगवान हो। हे बेटवा, तू चुप रह। अब समझा, हमरे जिगर पे घाव लगत बा माई, अब हमार करेजा फट गए बा। बतावा कब फटत जाएगा, ओकर जौन ओकर दिमाग में कौन कइले सब बेना डलावत हइले। करे भौजी, सोचत रहे कि हमार हरवा रहे, मान लो जौन खरीदे रहे उधारा हो तो का बेच के ऋण कर्जा करब, अपन दवा दर्पण करब, माई सेवा टाल करब। अरे चला, टेंशन मत कर, हरवा लेके चल गई ना, चल जाए तो हरवा से खुश रही ना। जाए दो। आदमी के दुख तकलीफ ना झेले। बहुत सही कहा था भौजी, बहुत सही कहा था। अम्मा, माफ कर दा, अम्मा से बहुत बड़ी गलती हो गई। आ गई, देख ला। अम्मा, हमार भौजी बहुत समझौनी है कि दुख के सुख के साथी तू हो, दुखे के रहे, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, अम्मा, माफ कर दे। अरे राम हो। ए अम्मा, अम्मा, माफ कर दा, माफ कर दा, अम्मा, अम्मा। तब तो चली गऊ छोड़ के, ना रच को लाज नहीं हाथी हूँ। बहुत बड़ी गलती कर देली दीदी, हम अपने आदमी के छोड़ के चल गए। तब तो मंगलसूत्र निकाल के फेंक के चल गेलू। अच्छा, ये बताओ, तू सुहागिन हऊ ना? सुहागिन के निशान मंगलसूत्र। तू सुहाग से खिलवाड़ किहू है? हमसे गलती है, भगवान हमें माफ ना करिए दीदी, हमको। माफ ना करिए, चला ठीक है, माफ। माई के, भौजी के ऐसन आशीर्वाद है, ऐसन सेवा किहिन के हम तीन हिस्सा ज्यादा ठीक होइ गए। ठीक हो गए। हाँ, तीन हिस्सा ज्यादा, लेकिन तू जवन घाव दे के गए रहू, माफ करे के योग्य नाहीं हऊ। अगर माफ करही, हमार माई भौजी माफ करही। अरे भैया, भौजी कौने धार का हो रहा होगा? कुछ ना भौजी, सुना, हमरे महतारी से कम नाहीं आपके हुए। हमरे गुस्सा लग गइल, हम कुल उतार के फेंक देली दीदी, हम हमरे उतार के फेंक देलू। अच्छा, माफ करत है कि नहीं? माफ कर दा, अम्मा, ज्यादा अगर सुबह का भूलल, शाम अगर इंसान आ जाए शाम के ना, तो ओके भूलल ना कहाला, ठीक है? हमरे माई के गोड़े गिरे, भौजी अगर माफ कर दिए तब हम हम माफ कर देबे। ठीक बाटे, अब बस तू अपन घर दुआर देवरानी के गलती चला है, ला देखा तान मंगलसूत्र हम रखले रहिए, ला, पहिला, ऐसे देखो ममता दुलार प्यार। कबो ऐसे देखा, देखा? वो तोहार जेठानी है, देख ला। बिंदी कबो उतार के फेंकल मत करल। बता, सुहाग फेंक जात है। चला, ई जाके दूसर जाके घर में बिंदी लगावा, जा। ये देखा है, मजे के चले ले आ गए। तब का, देख ला। हाँ? लगला तो ठीक हुआ। जा, ठीक बाटे है, जब हमार माई भौजी माफ कर दी, हमहू माफ कर, लेकिन ऐसन केहू जिन करत जाए कि हाँ, बेटा। परिवार के ऊपर कोनो मुसीबत पर मेहरारू छोड़ के चली जाए, ए भैया, ऐसे केहू ना करले, तोहार मेहरारू कैले रहनी, लेकिन ये इतना बड़कपन तोहारा कि तू माफ कर दो, हमारे आदमी तो मार के निकाल दे। भौजी, अगर माई और तू न माफ कहो तो हम माफ न करें। नहीं भैया, हम तो माफ कर रहे हैं, बता कि छोट मोट देवरान हो गया, मान लो से गलती अगर हो गई तो गलती के माफ करा के तो जिम्मेदारी है ये। अब ऐसा ना करबू गलती कबो ना। भगवानो माफ करत हन, जाए दे बेटा। चल माई, तोर दिल जवन है ना, भौजी के दिल जवन है, तवन एकदम दरिया है। आए बेटा, हाँ? चला, बहुत बड़ी गलती कर दी। ठीक बा? अब गलती कर अब हे देखा, मजे के टहरे लगे, जात है पान खाए, हे सुना, देखा। मत जा। हाँ? इधर आवा। हमें माफ कर देला ना? माफ कर दे पगली। सो हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम, मैं ज्योति जौनपुरिया बत्ती, आप सभी का स्वागत करती हूँ। तो भैया, ये हमारा आदमी बनला है, इनका गोड़ गला टूट, ये तो माला एक मनोरंजन रहा है, फिर लेकिन एक सलाह दे, हम अपने आपो का दिया, पब्लिक के भी, कभी भी दुख में अपने आदमी को छोड़ के न जाए, काहे कि सुख के साथ ज्योति छोड़ के गई है। नहीं भैया, सीमा दीदी झूठ बोला थी। तो फाइनली आप लोग वीडियो का सपोर्ट करिए। अब जा रहा है दूसरा वीडियो बने सीमा दीदी का, अब चल रहे हैं, बाय बाय, नमस्कार।